नाहीं समझ पाई तो तोहार हिम्मत कैसे हमरे बहन से पैसा मांगे? मने बताओ, हम अपने कान से सुनन। अरे तो तोहरे सुने में फर्क हो गया, हम बहनी से पैसा वैसा नाहीं मांगत रहन। अच्छा तू ही बताओ ननद रानी, पैसा के बात भा हमार तहार? नहीं भैया, भाभी पैसा वैसा नाहीं कही है। सुन लिहा, भैया विश्वास? हाँ तो एका जान लो, कहबो ना किहो कबो। पैसा नउवे आ लिया ना, हम ई कहना कि बहनी हो ऐसा आवा जावा करबू तो बाप हुआ के जाने बिटिया का इतनी तबियतिया ठिकाए लागे। शुरू से बहुत मुहातो रहे और जब से शादी ब्याह होई गए तब से देखते हो बहुत कमावत ही। तो वह कहत रहन आवा जावा करो, जने से पिताजी का मन बहला रहा है। तू खामखाइये हमरे ऊपर नाराज होए लागो। अरे नाराज होए वाली बतिये रहा, हमें ऐसा लाग कि जान पड़े तू जैसे ऐसा कहा थी कि बहनी तुहू दिया करो। नहीं, हम कुल ना कहना, तोहरे सुनही में फर्क होइए। अच्छा ठीक है, तब तक तू बहनी का कुछ खावा पीवा के इंतजाम करो, पिताजी का कुछ दे दो, अब हम आई था। ठीक है, जाओ। भले बहनी बचाई लियो, नहीं तो जौन गुस्सा आता हमरे ऊपर। मर्दी मर्दा का जाने खर्चा कौन चीज हुए। तोहरे तो भैया हमें में की हो कि यार वार से उधार बाढ़ी लई है, लेकिन मंगिहे ना यार वार। अकेला पूरा बोझ मूड़े पे लिहे ढोवत हूँ। ठीक है भाभी, टेंशन ना लियो, हमरे तरफ से जौन हो पाई तौन हमहू करब। हाँ तो है बहनी, तो समझदार है ये। अच्छा ठीक है, तब तक तू भटाओ वापस, अब हम आई थे। बाबूजी, कुछ खाए के मन कहत है, बना लाई? बिटिया। हाँ बाबूजी, हाँ। जाई सूप बना लाई? बताओ, ऐसे जब तक झपरी आ जाता हमरे बप्पा क, जाई हम कुछ बनाए के दे दी, चम्मचे से तनी तनी खवा दिया था बस। ठीक हो जाता तो अपने ससुरे में हमरो मन लागत। का हो, का सोचान हो? जरूर यह सोचत हो बहिन आई का दी। हाँ हो, कैसे जान गयो? सही में यह ख्याल चलत रहा मन में। बहिन वहिन जब कुछ आवे तो कुछ ना कुछ सगुन के तौर पर दे दिए चाही, बरकत होता है। देखो, ऐसे इतने दिन पर हमार बहिने आही, और जब से लेब देब बंद किहन, तब से एकदम कंगाली छाई लिया है। वो कब तू लेब देब बंद किहो? अरे, जैसे हमार कहे मतलब, अब कहाँ उतना आवत ही, जब आवत रही तो कुछ ना कुछ देते लेत रहन। हाँ, तो यस कहो ना। और रही बात के जिंदगी भर देत लेत है, एक आध दाई वैसो जाए दियल करो। अब खुदे वो कमाए धमाए लागे, अपने पैर पे खड़ी ही, तब वो तू उनका मदद करे सोचत हो। तुम्हें हियाँ का तो कुछ देखात नाहीं है। अरे, ये तो कौन मेर बोलत हो? तुमसे तो हमें ये मेर उम्मीद नाहीं रहा। ये कैसे तू बदलत ही धीरे धीरे? टेंशन ना लियो, तुमसे पहले हम सोच चुकी है। अपने में से एक ठो साड़ी सोची थपकी दे दी ननद रानी का, ठीक है? चलो, बहुत अच्छा किहू यार। तोहरा ही इस मेहरारू ऐसे जब सबका मिल जाए, सबका घर बढ़िया चल जाए। सही हम कितना तुहे कही, हमेशा हम खुदे तुहे नजर आए दिया करी थे। हमार तू टेंशन दूर कइ दिहू। तब से हम यह सोची थे कोनो यार दोस्त से जाए कुछ पैसा वैसा उधार ले ली, तो कुछ दे दी बहिनिया। अरे तो इतना दिमाग में नहीं आए। हाँ तो टेंशन ना ले, हम अपने में की एक साड़ी पैक करा के बढ़िया दे दी थे चौपड़ के। ठीक है, तू दे दियो तो हम बाद में जब पाई पेमेंट तब तुम्हें दे देबे नवा साड़ी। अरे रहे दो, कोनो बात नहीं है, हम दे दी थे, कोनो जरूरी ना है कि हमें फिर दे के पटो। हमरे मेहरारू केहू के नजर ना लागे, हमार तो पूरी परेशानी ही दूर कइ दी, इतना हम सोच में पड़ा रहन। ए अम्मा, हम चली थे ना। बहिनी का बताए, पहली मरतबा ऐसन हुआ था, जाती कुछ दे नहीं पाई था। तोहरे बप्पा के तबीयत खराब है, पैसा कुल लाग जात है। तो अम्मा टेंशन काहे लेती हो? हले हले भाई पैसा ले लियो। ई कैसन पैसा हो बहिनी? अभी जल्दी ये पाए ना तनख्वाह है अपन, है एक महीने तनख्वाह हमार धई लियो। नहीं बहिनी, रह दियो, तोहरे बूढ़ा सुनिया काव कहिया, बाद में हिसाब लिया महीने तनख्वाह कहाँ गए तो काव कहबू? वो कुल के टेंशन ना लियो अम्मा, लियो तो इतना अपने लगे धरे रहो, बीच बीच में काम लागा करता घर में, वहाँ का टेंशन तो ना लियो। पूरे पूरे 15,000 है, यहाँ काम लगी तहाँ खर्चा किया। रही बात हमरे सास का, तो हम सास का कुछ ना कुछ ओकर के टरकाए दे। अच्छा, तो माई का धिया पैसा देती, वो हम्मा ना दे के महतारी विश्वास है। देव देव चाहे जेका देव, आई लौट के हमरे हथों पैसा। तो अम्मा अब हम चली थे ना, तो जैसन वही तब फिर अपन आई भेटाई जा। अब खर्चा पानी दे दिया, पट्टी में से चलायो। हे बहिनी, आज जाती हो? हाँ भाभी। तो अभी तो हम जात रहन अपने तनी सखी से भेटाए। सखी से भेटाए? कोनो काम है? हमहू बस निकले ही वाली रहन। अरे काम काहे नहीं है, तनी कुछ उधार बाढ़ी पैसा लिया उनसे, वो ससुर जी का दवाइया नहीं लावक है, तो जाई मांग ली, अगर हुए तो दई दे, तो हम जाई दवाइया ले आई। ए अम्मा, तही में से कुछ पैसा दे दे भाभी का, का करे जा सहेली वहेली से अपने उधार मांगे, यही में से दवाइया ले आवा बाबूजी का। हाँ दुल्हन हलो, ले लो यही में से, जाओ अपन दवाइया आन दियो, का करे उधार बाढ़ी मांगे जाबू, ले पूरा धइलो। ठीक है तो हम चली जाई थे, ले आई दवाइया, नहीं तो काउंटर बंद हो जाई। तो हमहू भाभी अब जान लो तुसे भेटाई लिया है, ये हमहू मौका पाए निकल जाब ना। ठीक, अपने टाइम पर निकल जाओ। और जाओ दवाई लावे खातिर ना करो। कहत रहन दियो चाहे जेकरे हथों माई हम रही। जब से गुड्डी बिटिया के बियाह करेन अपने, तब से हमार लड़का एक नया नाई घर मा दीस। यह हमार पतोह खर्चा चलावे थी। 7 महीना हुअन जात है, 7 महीना से घर के सारा खर्चा देखत थी। और उनके कमाई कोनो थाहे नहीं है, कमाई है तक के लगे 12 लाख और नहीं तो एक चवन्नी नहीं, कवन कमाई हुए। अभी हमार पतोहियो नहीं आए, किराना किराना के सामान घटा है 3000 तक का। ऐसा घर में एक चवन्नी नहीं रह गया है कि जाए किराना सिराना के सामान को ले आई घटा है। आई गई दुल्हन? हाँ माँ आई गए। ओ का बोले दुल्हन, तार पगारवा नहीं मिला था अब की? हर धैया दो रोज पहले में मिल जात रहा। किरनवा के सामानवा कुल घटा है, तेल सियल, मर मसाला, हियन तेल, लालटेनवा कुल घटिया है। कुल लागत चाही। अब की तनखैया बड़ा लेट करत है कुल देव। बस अम्मा एक दो रोज में मिल जाई, अभी केहू नहीं मिला है। अच्छा पतोहा, बढ़िया खुशखबरी सुनाई। अरे हाँ, एक दो रोज के बात है तो अपन कौनो निभाई लेबे कौनो हिसाब से। का बोले देखो, पूरा किराना कुल सामानवा घटा बा है। हाँ अम्मा, हमहू जानी था। तोहे तो दुल्हन खबरियो रहा था कि हाँ कुल घटा है। एक दिन बेटवा हमरे यहाँ पुतहु, उन्हें तो कोनो पता ही न रहा था कि खाहू पीहू लागत है कि नहीं कुछ। उनका कमाई तो पता न लागत है, कमाई में का काव करत हवा। ठीक है ना अम्मा, हम जाए थे हाथ गोड़ धोए के, थोड़ा 5 मिनट ऐसे लेट लिए आराम कर ली। चलो अच्छा तू आराम करो, अब हम तुहा कती चाह बनाई दी था। ये तो कहो बिटिया हमरे ब्याह होई गए कि अपने घरे बस सुखी ही, नहीं उन्हें टेंशन रहत जो दुख मा रहती। हाँ बहिनी, हाँ हाँ, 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 तोहरे पिताजी के तबियतिया बहिनी वैसे रहत है, का ठीक रहत है। 9-10 का नाई फर्क है। आपन बताओ बहिनी। नाही बहिनी, ए बच्चा, ऐसा ना करा करो, जानियो। अब की तू हम पैसा एक महीना के तनख्वाह है आपन दई के चली गई हो, हमरे रात भर नींद नाई आवत है। ऐसा ना करो बहिनी, अपने सास का दिया करो आपन रुपया पैसा, तू नैहर ना थामो। हो देखो बूढ़ा का, इनके कस खलि गए। हमार मरद पैसा खर्चा करत है घर में, एक चवन्नी नाई बचौता, और बिटिया खर्चा कर दीस तो खलि गए। जान परत उनके बाप नाई हो। अरे नाई बहिनी, सुनो, ई हमार कहे मतलब है बच्चा, अपन घर दुआर तू चेतो, यहाँ का चिंता ना करो बहिनी। अब हम ना आगे से पैसा रुपया दिहो, जैसे निभात है निभाई। हाँ, तोहार सास वास सुने तो ये कहिए कि मने बता अपने महतारी खर्चा जाती देती। नाई चाहित है बच्चा कि तोरे घर मा कलह करकच हुआ कुछ। घबराए ना, जब इन्हें इतना टेंशन होई गए, अब उनके सासु तक की खबर हम पहुँचाए के रहा कि अपने महतारी पैसा दे के अब की चली आई। अब हुआ महाभारत तोहरे बिटिया के ससुरिया। तोहरे खला तो अब सुतारे खली। अच्छा अम्मा, बाबूजी का टाइम टाइम पर कुल चीज खाए पी दिया करो और लगे रहा करो, हटेव ना वहाँ से। नाही बहिनी, हम नाही हटी तो हम लगे ही रही करी थे। और रही बात अम्मा पैसा कत्ती ना करो, हमें बोलो, अब देखो महतारी हो दई दिहन, सास को तो अपने हरदम दी थे। नहीं, हमारा बच्चा तोहार वहीं हक है, यहाँ नाही है। अपन देव ले, अपने परिवार में खुश रहो बहिनी। तोहरे भैया कमात है दवाई करावे भरे तोहरे बप्पा का, ऐसन बात नाही है। अब इतना तो कमात है कि घर के खर्चा चला ले, दवाई कराई है, इतना थोड़ो नाही कमात है बहिनी। अच्छा ठीक है अम्मा, तब रखी थे ना। हाँ, हमारा बच्चा रखो, घबराओ ना। अब तोहरे बिटिया के सास तक बिना खबर पहुँचाए नाही रहा। तोहरे खलि गए, तू रोक दियो पैसा दिया बस, तब अब अच्छे खलाए। अरे, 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 दुल्हन, दुल्हन, आओ, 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 आओ। आओ बैठो कुर्सी पे। अरे मौका ना है बैठे भरे, यह ससुर जी के दवाइया आने आ रहे हैं तो कहन लाओ आज ऐसा आपसे भेटाते चली। नहीं, नहीं, अच्छा किहू दुल्हन, चली आओ तो तनिक हमहू देख लिहन। वैसे हमार पतोह जब जावा करत ही तो हाल चाल तहार पूछा करी था बराबर। अब ऐसा ना ठिकात न तैती बतैती लाग गए तो खड़े खड़े चली जाओ, बैठो चाह वाह बनाई। और वैसे भी बड़े गलत समय पर आयु, ना तो अपने नंदियों से भेटा लेतू, अभी तो गई ड्यूटी करे। ऐसा ना रहा कि वनहुस भेंट हो जात। अब चाय पानी कत्ती ना रोका जाए, चाय पानी पी के चली रहन घर से। बस आपका थोड़ा बहुत याद आवत रहा, हम कहन लाओ ऐसे आ है तो मिलते चली। वैसे भी हर बार दवाई लेके तुरंत ऑटो कइके चली जाल करी था। आज तनी मना मात रुकिन गान। और रही बात ननद जी से तो भी परसों तो भेटाबे किहन, हाँ। परसों? हाँ, एक महीना का अपन पगार पाए रही। गई हैं हमरे सास का दई का आई हैं मने अपने महतारी का। हाँ? हम तो दुल्हनिया से पूछेन, हाँ, कि तनखैया मिला कि नाई पतोहा, तो कहा थी कि अभी 2-3 दिन बाद मिली, और कहा थी 3 दिन पहले दई के आई हैं। हाँ, एक महीना पूरा पगरवा अपने महतारी दई के आई। वैसे जहाँ तक हमार पतोहिया कुछ छिपावती नाई, अगर पिछड़ी हमें बतावती जरूर। ना, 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 ये आपका भरम हुआ। जब आप कहत हो कि अभी पूछेन हा, परसों तो कहत ही कि अभी 2-3 दिन बाद मिली, तब बताओ झूठ बोली कि नहीं बोली आपसे? आँखी में की काजर काढ़े वाली हूँ, आपका जानो। हमारा नंदी वहाँ मन न जानी था। आप कहत हो अगर पिछड़ बतावत ही हमार पतोहिया, जब बताओ को तो इतना झूठ बोल देती कि अभी नहीं मिला है और यहाँ तनख्वाह पाई। यह बतिया तो सही कहत हो दुल्हन, लेकिन तो हमरे पतोहिया का कहा कैसा हमसे झूठ बोली, कब्बो ना बोल दी। हाँ, तो ये हम आपसे कहा आ रहन कि अब सतर्क रहो, तुम्हें देव बजाय अब नैहरे धका धक जात है। कुछ भी हुए, लेकिन ई कुल तो हम नाई बर्दाश्त कर पाए, चाहे जौन हो, अब्बा आवे तब्बा खबर ली था हम। सही बात है, मने हो देखो। अच्छा, तो हम चली थे, नहीं तो दवाई ले जाए, देर हो जाए, बस समय का दिया खाए, खुरकवा खाए। अच्छा, तब जाओ दुल्हन, नाई रोकब, दवाई मामला हुए। फिर तो खबर तो ऐसा सुनायो तू। हाँ, मैं आज तो पता ही था ना। अब वो ऐसा सीख ली चाल कि नैहरे उठा उठा दिया लगे। यही कहीं हिया भरत ही हुआ। आई गयो? हाँ, अम्मा आई गए। लेकिन का भई अम्मा, बहुत गुस्सान दिखाती हो। अरे, मने काहे ना गुस्सान दिखाई? घर का खर्चा चलब हियाँ मुश्किल होई गया है। तार पगरवा मिला कि नहीं मिला? मिला अम्मा, मिला। तो लाओ दियो। लियो अम्मा, लियो। दुल्हनिया, चला अच्छा, चला जल्दी से हाथ गोड़ मुंह कुल धोए लियो और हलवा बना दी सूजी खाई लियो। ठीक है अम्मा। एक चीज समझ में नहीं आवत, बड़े जोर अम्मा गुस्सान रही, पैसवा बहुते खुश होई गई और हर बार बड़े प्यार से पूछत रही पगार, अब की गुस्सा पूछी। हमें तो लागत है कि एकर भौजैया आ रही आग लगावे। नंदी के के हितैषी हुआ था, नंदी देखे सब है जरा थी भौजाई लोग। बीड़ा रे भौजाई हुआ थी जौन नंदी के ऊपर खुश रहा थी। अरे कुल लगावे बजावे कि सास पतोह में बाझ जाए। मने हो देखो जैसे कहें तैसे 15,000 रुपए हमरे गड्डिया पकड़ा दी पतोहिया, जैसे हर बार पकड़ावेली। केहू बात के विश्वास नहीं करे के चाही। अरे वाह अम्मा, ई कैसन नोटे नोट हाथ है? तू का पूछत हो? नोटे नोट। धई दी पहले। 7 महीना बिटिया बियाह हुअन जात है, एको रुपया दियो घर में खर्चा चले? पतोहिया खर्चा थामा थी। अरे अम्मा, एक ठो हमार बहुत जरूरी है ना, जब हम वहाँ कामयाब हो जाब तब की बीसन लाख कमाब। बड़ा कान कौन मेर का माल बेचा लो, बेचबो तो एक्का लागे 12 लाख कमाबो ना, एक भूजी भांग नहीं कमाते हो। अब की 20 लाख का कौनो माल बेचबे हो, कवन तहार माल हो जौन बिकात है? तू अम्मा खामखा ही दिमाग खराब करे लागी दुकान काहे? मने बताओ, घर में किराना के सामान कुल घटा है, 1 रुपया नहीं हाथ में पकड़ावत हो तू। अब घर में खाए भरे कम नहीं रहा कि ना रहा, ये पतो है कब लाख दिए तो तब जा 3000 का सामान खरीदब किराना। तो हम ना बोली नहीं। मने इतना बढ़िया हम धूमधाम से 12 लाख में बियाह बहिन का किहन है, 12 लाख खर्चा किहन है, वो एक महीना के अंदर आनन फानन में, आखिर बिना कमाए कहाँ से? अच्छा खासा मूड बना के आओ, खराब कर दिलू दिमाग। तो का भई रहिया फिर घूम जात हो, घरा नहीं सुकून है? इनके कमाई बल पर रहो तो मर जाओ भूखन। हम कैसे बताई सासू माँ का खुल के कि यह महीना का पैसा हम अपने महतारी के दे दिहन नहीं रे। सासू माँ का तो इहो नहीं पता है कि हम दूसरे के बाइक से आई थे, जाई थे शायद। हम तो यह नाते ऐसन करी थे कि जो किराया बच जाए, आवे जाए का, और ऊ पैसा हम अपने माई के दे सकी बाप के इलाज के लिए, जौने से कुछ पैसा बचाए पाई तो हियो खर्चा दे पाई। हमें तो इतनो डर है कि हम दूसरे के मोटरसाइकिल से आइत जाइत है भले, लेकिन जो कहियो हमरे पति हमें देख लिहैं तो जिंदे मार डरिहैं। वैसे खामखा ही शक करा करा में। ई नाहीं सोचता कि जेकरे बाइक से आइत जाइत है तेका अपन भाई मानित है। बेचारा राहिम हमार मदद जरूर कइ दिया करत है। शादीशुदा बच्चे वाले वनहू हैं। ऊपर वाले उनके बच्चन का सही रखा। लाओ थोड़ा आराम कर ली। अच्छा, तो केकरे ख्याल मा डूबी हू, केका याद करत ही? अब देखो इनका शब्द, इन्हें ऐसे मजाक करे चाही तो इतना गंदा शब्द बोल कैसे सकत हो हमरे बारे में? अरे, हम गंदा शब्द बोलेन हा? हम तो सोचित अपने पिताजी का याद करत हू बैठे बैठे, तब कहन हा। ना, तोहरे कहे का लहजा बहुत गलत रहा। तोहार गलती ना है, जे जैसन रहत है ना, ते तैसे सोचत है। जौन मेर तू हो, उहे मेर तू सोचत हो। तहारी हिम्मत, तू हमसे इतना गुर्रा बोले लगुआ? सासू माँ, सासू माँ। तू पगला आइगा हो, आज फिर तू हाथ उठाए हो। घर मा दुई रोटी कैसे आटत है, तोहरे नाई दिमाग मा आवत है। अब आए समझ मा तोहरे। अरे अम्मा, इनके नाते तू हमरे ऊपर हाथ उठायो? ये तू ठीक ना किहू अम्मा। हाँ, उठाएन हा, काहे ना उठाई? तू बड़ा नीक हो। तुहें इनके सच्चाई के बारे में पता चली ना, तब कहबू। ये बीते एक महीने से देखित है, कान केकरे बैकी पर से आवत ही जात ही बैठ के। तुहें तो हमार हर चीज कहब गलत लागी। जौन मर्द अपने मेहरारू का देखे दूसरे के साथे आवत जात ही, कैसे जिंदा रही? वो अगर हाथ ना उठाई तो का करी और? बाप रे बाप, कहो पतोहा, तू ई कुल गुल खिलावत हो दादा, तू ना कमा, हमें ना चाही पैसा। नहीं अम्मा, वो हम किराया भाड़ा बचावे के नाते बैठ के आइत जाइत है, और जेकरे साथे आवत जात है ते गलत इंसान नाहीं है। हाँ, हमसे अच्छा हाँ। देख लिहू अम्मा, अब समझाओ इन्हें। हमें तुहसे ई उम्मीद नाहीं रहा बहू। अम्मा, का है ना कि कुछ पैसा हम अपने अम्मा का नैहरे दे दिए हैं शायद, हमरे पिताजी बहुत बीमार हैं, तो हमरे पास पैसा कमी हो गया रहा, तो यही से हम सोचेन एक महीना आइ जाब, तब किराया जौन बच जाई, वही पैसों से यहाँ के खर्चा देख लिया। और रही बात आप लोग का नाहीं विश्वास है, तो हम नाहीं जाब बिहान से ड्यूटी करे, ऐसा है ना। और तुहू तनी अपने दिमाग के कीड़ा साफ कर लो, जैसन जे रहत है तैसे ते तका समझत है। तू उन्हीं डायलॉग मारियो। हाँ जाओ, तोहरो करनी पता है कैसा हो। दूसरे के औलाद पर इतना विश्वास, अपने औलाद का चाहे जौन कहि दियो, दूध के धुली आही। हमरो उमर होइ गया, हम चेहरा पढ़ ली थे के कैसा है। तू निकल जाओ हमरे सामने से। निकरब नाहीं, अभी और कचरब, जब तक इनके सर से ओकरे प्यार का भूत नहीं उतर जाई। देखो बहू, ऐसन है ना कि वो कोनो गलती नाहीं है। जब अपने आँख से देख लेत हो केहू के साथे तुहाँ आवत जात देखत है एक महीना से, तो कम से कम इतने दिन तक बर्दाश्त तो पता नहीं कान कैसे करे रहा। अब आज मार के अपन उख बिटाई लिहिस। सासू अम्मा, हमरे पेड़ू पर मार दीन है, हम पेट से आई। आपका ही खुशखबरी हम बतावा चाहत रहन, हम ना जानत रहन कि। अच्छा पतोहिया, खुशखबरी है? अब वो मारे तो बताइयो ना, जल्दी से एक लाल दे दियो, हमहू नाती पोता खिलाई, हमरो उन्हें देख देख लंबी उम्र हुए। अपने नाती तो अपने बेटवा जैसन हम नहीं बनइबे। हमार बिटिया गुड्डी सुनिहैं, बुआ बने वाली है, उन्हों खूब खुश हो जाइहैं। अच्छा चलो, अब गिला शिकवा कुल निकाल दियो दिल से, का करबू जब उहे मेरू है ये है। अब भाग जाओ। कुछ जान पायो कि नाहीं, बहुत बड़ी खुशखबरी है। ना, हम तो कुछ नहीं जाने, जब बतेबो तब जानब। अरे हमार ट्रांसफर होए वाला हो विदेश में, अब डबल इनकम होई, डबल पैसा मिली, अब तो जीवन दबदबा हो जाई, खूब सुखी, जी चाहे जितना मर्जी उतना खर्चा करो। सही, ऊपर वाले तहार मेहनत देखिन। हाँ, हेलो, हई पैसा हुए, एक अपने दोस्त से उधार लेके आयन है, और आराम से बराबर खर्चा चलायो, रख लियो। लेकिन का बताई यार, हमार तो बिल्कुल इच्छा नाहीं कहत है विदेश उदेश जाए। वो काहे? अरे हमरे पिताजी के बीमारी, हमार कहूँ मन नाहीं लागी, हियाँ रही तो आपके सामने उन्हें देखा करी था। हुआँ उतने दूरे विदेश से हम का कर पाई, बस इतने अपने हक में रही, खाली पैसा भेजी। जो तो अचानक बीच में कुछ पिताजी का होइगा तब पहुँच ही नहीं पाई। अब तू ये कुल का सोचत हो? ये कुल सोचबो तो जिंदगी यहीं तक ऐसे रह जाई, ना बिटिया अच्छे से पढ़ लिख पाई, ना ओकर लाइफ बनी। अपनो लड़कियन बच्चन के बारे में कुछ सोचे का कि नाहीं सोचे का है? आगे चल के कितना महंगाई बढ़त है, ई नाहीं तो हम दिमाग में तोहरे आवत है। पैसा रही तब बाबूजी का इलाज होई, जाने, जब कमाबो तब वहीं से कमाए के भेजो, हियाँ इलाज होल करी। इतना बढ़िया ऑफर आ है, तू ओका ठुकरावत हो और फिर बाद में वह जिंदगी जियो ऐसे जैसे जियत हो, उधार ले ले दोस्तन से। हाँ यार, बात तो तू सही कहत हो, हमें जाब जरूरी है, जाए के पड़ी। अच्छा सुनो, तब पिताजी कत्ती एक ठो नर्स कइ लियो, हाँ, कि जौने उनका सेवा पाती अच्छे से करा करे, हम पैसा हुआं से भेजा करब। ठीक है, तू भेजा करो, हम नर्स वर्स कुल कइ देबे। यहाँ का टेंशन ना ले, हम कुल संभाल लेब। ठीक है, टाइम टाइम पर दवा खाना कुल दिया करो। हाँ, हाँ। और हमें से कुछ पैसा हमरे बहन का भी दे दिया करो, काहे से हम दान पुण्य हनाते बहन के लिए करा करी थी कि एक ठो सगुन हुए। हमेशा बहन वहन का सगुन दिया करो तो बरकत होता, माई का बाढ़त है। ठीक है, तू टेंशन ना ले, तू जब भेजा करबो तो उन्हों संती हम दे दिया करब निकाल के। हमेशा हर महीने उनका जानो फिक्स रही। हाँ, हाँ, हाँ। खबरदार से, अब मारे का को कदम आगे बढ़ो ना। तुम्हें यहाँ तक यह नहीं पता है कि वो पेट से ही तोहरे लड़के माँ बने वाली ही। ई खुशखबरी तो हम तुम्हें एक डब्बा मिठाई के साथ बताइबे रहन, लेकिन तुम मार के इतना बड़ा करकच कह डारे हो कि मिठाई का हमें एहसास में बताओ पड़ा। हाँ? अब वही नया चाल चलब शुरू कर दी, वो लड़का हमार हरगिज नहीं हुए।